यारी गोरिया हो, यारी गोरिया, घसियरिया के बहनवा कइलो यारी गोरिया। घसियरिया के बहनवा कइलो यारी गोरिया। दिन में घास उजारत उजारत हमार हालत बिगड़ गई, इतना गरमत बा। और कुल मिले पता ही नहीं, का जाने कहाँ बाटन, का जाने कहाँ ना है। एक जने गवा लंदन, गोर गोर हुआँ लवंडी देखत होइहैं, हियाँ हम गोरू बछरू घास कोर करत करत हम करिया हो जात है। चारू कति पानी बरस उठा बाटे, चारू कति पानी पानी होइ गई बा, कहाँ जाई हम घास छोले? का हो भौजी, हियाँ का उचरवावत हऊ? आ, तोहरे अखिया, मन से पहले बता, तोके देखात ना, इनका उचरवावत ही, उचारत है, उचरवावत ही। अरे, होई की घास उचारत हूँ। एक बात पूछी भौजी? कहाँ आए हैं, हमरा लगा? अरे, जा, हम लवंडा देखा, हमरा लगे जिन आवा। अरे, कहत ही। अरे, हमार बात सुन ले भौजी। हाँ, बतावा, का कहत गया? कहो भौजी, कौनो गलती से गलत काम हो जाए, ओकर का दवाई बा, बतावा? कवन गलत काम कराइ लू हो, जौन तोका दवाई चाही, हैं? हैं? एक लौंडे हमार दिल चोरा ले, हम नदी गाड़ा। का तोहरे दिले के अंदर हथौड़ा चोराइ लेस का? प्यार हो गई का करी? कहो भौजी। हाँ? एक बात बतावा। का? बियाहे वाला काम पहले होइ गए, ओकर कौनो उपाय बतावा। कौनो इलाज नहीं। डॉक्टर लगे ना भी? कौनो इलाज नहीं, नहीं, पूरी दुनिया की बात बतावत है। के तोके बताया रहा? हमार बियाह बाबा हम जानत नहीं ही। अच्छा, तोहार बियाह होइ गया। एक बात कही भौजी? हाँ, कहा। हमरे लागत बा नींद, हम जात ही सोवई। मजा ना आवत है, चली आगे। एक हरियरी कम बा। जब रेलिया गर्दा उड़ावई त बैसुधिया बालम के आई। जल्दी, जल्दी, जल्दी। हाँ। का हो भौजी? आई तोहरे आँखी ऐसे नहीं फरियाद छोटकऊ। चुप रहा, चापे चली गया थी, हम तो एकदम किनारे चला जाता ही। अब गाना मस्त है, रेलिया गर्दा उड़ावत गया है। अरे तो हम जात ही घास छोले, वैसे हम गुनगुनात रहे, तोका देख के चले के चाही ना। वैसे एक बात बा भौजी। हाँ? बड़ा मजबूत बा तोहार, मारे सरवा हमार टेढ़ होई के देखत हो। का खात हो? अरे किस काऊ खाई थी, जौन तू खात हुए मऊ खाई थी। लेकिन बड़ा मजबूत पाजर बा अरे तो तोहार। का टोवत है? क्यों मेहरारू कैसे टोच जात है? लड़ाई उतना ही लजानू है। तू लड़ाया कि हम लड़ाए है? चुप रहा। चुप रहा। तू लड़ाया है ना? अच्छा, छोड़ा जाए दे। कहाँ जात हो संवरिये में? जात ही घास छोले, मार भैंस भूखान बाटे। कैसे जानत हो? भैंस भूखा बोलत रही का? हाँ। अरे, तब ओका साँड़ चाही, साँड़। एक बात बा छोटकऊ, ठीक से बोला ना, तो बहुत मूड गरम हो जाए, बता देता ही हम। तो भौजी, हमार सब कामे ना चलत, कैसे रह लेत तू? हे खलीफा, तू यहाँ बहुत ज्यादा बोलत हा। तू यहीं से जात हा कि तोहका देख पर धरा लेना। ए भौजिया, ढेरी गरमा जिन, समझू कि नहीं? मनई में रहवा करा। अरे तू ऐसे बोलता ही हाथ का करी? चुप रह तू गुइयन। कहत है? कहिए ही भैया। काहे का? अरे ढेर दिन होइ गया, 4-5 साल गए, देखे के मन कहत और काहे के? और रुपया कमाई गया है, खेले ही नहीं गया, तोहरी के नहीं घरे घरे लोग खबाजी करी, ठीक बा? ये के खेती बाड़ी तोहार देखत है? ये खेती बाड़ी हम देखत है। देख ले तू खेती बाड़ी? हाँ। अच्छा, का तही? घसिये छोले जात की कोनो जरूरी है इतनी चटक लिपस्टिक लगावे के? हम कहत हई, बा मनसेधू देत वाला है कि हम लगावत हई, तोहका कोनो परेशानी है क्या? हमार कहे के मतलब मनसेधू बा ना, केका देखावत हो? हाँ, तोहार कहे के मतलब केका देखाई थी? लिपस्टिक हम लगाई थी, हम खुद देखी थी, केहू देखाई तो नहीं। किसो ले हो? हाँ। नहीं, इतना मेंटेन हो ए खलीफा, कब्बे से कहत है, तू बहुत बढ़ा जाता है बेर बेर, बहुत ज्यादा तोहार होत बा। अच्छा देखा, अब तक हम बोलत ना रहे, धक्का के देस पहले? धक्का तू दे, हम दे। हम बोलबे नहीं करी तोसे का मतलब, लेकिन हम अपने रास्ता चापे चला जात ही, चाप दू हमें ले आई के, का जरूरत रही हमें लड़ाई के? हम कहते हम अपने रास्ता जात रहे ना, लेकिन तू लाए के हमरे के हम लड़ाया है ना। रास्ता जात है तो जब रेलिया गरदा उड़ावई तो मैं सुधिया बाला, सुधिया बाला में तो आवत है, हाँ? तू लड़ाया, हम लड़ाए, हमसे वो बहस ना करा ज्यादा, छोटा छोटी देर रहो कर। तू यहीं से जात है कि नहीं? वहाँ चार ठे लवंडा बोलाओ ना, तो यहाँ आगे पीछे तोहार सब मार ले, यो जान रहे। हट यहाँ से। बकवास करे। का हो बतावा, बेटवा बिटिया बाटेन बम्बई, हुकुम डोलाए दिहन दादा, काटे छाटे रहा मेड़वा, आउब हुआँ गोरछुआरी बनवाउब। अरे घोड़ा के सार लोगे, तू से जा मेहरारू लइके ऐशबाजी करा, लौडियेबाजी करा, तोहार बाप हियाँ जान मरा खटन, खट खट, लामा टोका से एक दिन। का हो ए बुढ़ऊ ए? अरे। किस तू कुल मेड़वा छाट देता है? अरे बपई हो बपई, वाह रे भैया वाह, जना आज पत बा एकदम, अबहीं हम कहीं पटक मारे लगबू। हमरे घरे मनसेधू नाहीं है, तू बहुत अपने आप का अफसर तू समझता है का? बतावा। हाँ, बतावा। लगा के समझता था, तो दूरिये रह के बात करा। आ तू ही तो डटी आवत, यहू तो ओकर से हमका बतावा, कैसे रखबू तू हमका? काहे तू ये का छाटता है, का पहले बताओ, काहे छाटता है? अरे तो भाई, का बा, का बा, का बा, ए भौजी, का बा? देखा था, छोटका कुल मेड़ छाट के भाग गया था, बताओ, हमरे घरे आदमी नहीं है, तो एक सेट तो नहीं है। का बुढ़ऊ? ये करबे, इनके घर के मनई नहीं तब? अरे देख, खाली फुआ बचाइए, देख रे। अरे हम कहे रचलावा, छाट ओट सही करी, बेटवा पटवा आवत रहन, हियाँ गोरसार बनवाइए रहे रे बचैया। हमरे जगह ये, हमरे जगह ये तू बनौबा? राजू? हाँ, अरे ये राजू हमार है। हमरे बाबू मरा गए, चला गए, बताओ साहब, हमहू मर गया, तब बने ही गोरसार पोरसार। देखा, बोला। इनके घरे मनई परानी नाहीं ने, मनई परानी के इनके आवे दे, तब हियाँ कुछ करा, ना जानते हैं। हियाँ, अरे चल, छाट उठे, ये ध्यान दे। अब छाट उठे, कहीं? छाट उठे, आगे पीछे सब ये अरे छोटू, हमार जगह हियाँ आटई, अपने जगह बनवाई। भतार बनबा का? बोला, भतार इनका बनबा का तू? बोला, बोला। तू अन्याय करबे? हाँ? अन्याय करबे? अन्याय, अन्याय, कौन अन्याय है? बोला। बुढ़ा जाए, उल्टा सीधे सीखे हाँ बोले। एकरे गानी बात पहला सही हम। बोला, एकरे साथे अन्याय करते, बोला। केहू के घर दुआर, जगह छाँटि लेबे, बिना पूछे वो खा लेना। घर दुआर जगह देख, जना पत बा, इनके से के सीना पर के माटी उतार देत। अरे राजू, हमार काहे मतलब बा, अरे छाँटि लेत, हाथ बीटा के अंदर यार कुछ होई ना यार, खलीफवा। हम कहा समझाओ ये। अपने जगह में ये अपन बतलावा कि ये कुबर बतलावा घोड़ा, हमारे उल्टा निकले, खलीफा जान जाए। हमार कहा है मतलब, जब उनके घरे मनई परानी नाहीं ने, बिना पूछे ना छुआ, बुड्ढे। हाँ, ना छुए दे, बिना पूछे अच्छे। ना छुए दे। ना छुए दे। नहीं, ना छुए दे। कैसे तू गुंडी बनबू का? हाँ, गुंडी हाँ, बनबू का? ए, बुड्ढे, हाँ, ए। हाँ, बताओ। देखा, हाँ, बिना पड़ता भाई। उठा की तो कछारा तू मारा। छाटा देखी कैसे छाटा था। कबड्डी लड़बू का तू? हम कहत ही चाहे जौन कर तू। अब हम तो चाहे नहीं आई जाता का हो? बोला, आज हम ढूंढ के बताए समझती। आवाज ढूंढ जो तू लड़त है सुबेरे आई के, अरे सुबेरे भुड़की लड़ाई जाए अपने माई, वही, वही दिन कहवा हो हमरे मुँह से। जानू। हम खड़ी ही छाटा, तू देखी कैसे छाटा था जगह। भाई, छाटा। छटवाई थे इनका। छाटा, छाटा, ए भौजी, फरुआ वाले, जैसे नहीं हो रहा हाँ, है। छाटा। ए, खलीफा। पिछवा से निकल, छाट दे पिछवा। बतला, छाट देबे करब। पर बतला, बचाई, कुबट बतला, तोरे गाड़ी में कुबरी पेड़ ले हम ढाई के। जाना? बुढ़ात है जैसा तोसा तोहरे अंदर, बेईमानी और जवन है छिनरई आवत बाटे। का छिनरई आ गई? हाँ। आओ, का, का, तोहरे मेहरारू रख लिए का हम बोला? का चढ़ा तोहरे मेहरारू रख लिए का? का चढ़ा जाता भौजी? ए, चला। हाँ, तू बोला अरे, आगे। का था ये का? उल्टे सीधे बोला था, जब से बोलता, बोला तू आगे। कटा, कटा पीटा तो भाई, कोई गड़ाई कूद जा तो। कूद तू चला। कैसे कूद जा बड़ा? उल्टे सीधे बोला था, जब से खड़ा है तू। भाई, कुल, लता पर हो जा तू। अबे हमरे जगह छठ हुआ, ओकरे बाद उल्टा सीधा बोलत हुआ, हाँ? तोरे घर के बाना भौजी? भाई। नहीं, हमरे घर के बाना। अरे भैया, नहीं। इनके घरे दूर ये रह, बात कर, तू चला। तो नंदिया कहाँ के? बोलो तो दोनों मिली, हाँ, हाँ, नंदिया बोलावा। पठवा ताई तो नंदी बताई। अरे तो उनका नंदी, हाँ, पठवा तू। नंदिया कोई हुआ तो तू कौन सा दावत होई? नंदिया तू पठवाबू भाई ने? हाँ। तो उनका वहीं पटक चढ़ गया। चढ़ा तू। बोला, हम भी नहीं फरूक के हैं, इहे जमाना में जात है। जब तक पेलम ना, तब तक हमार पट होए ना। हाँ, तू चला, चढ़ा। हाँ, हम हाँ। फरूक ले खड़ी देख, तू कैसे पेला था, चला। नंदी बोला अपने, हाँ, नंदी बोला, देखा निहुरा जाए कि नहीं। हमार नंदी आवत बा। उनका निहुरा मार दे उनका। देखो तू का करत है। अरे का तई फरुआ नीचे? ना नीचे करब हम। हथियार नीचे कइले। ना, हथियार नीचे करब हम। हथियार उठ गया तो भाई गड़बड़ हो गया था। का कोई लेबा तू? हाँ? का कोई लेबा? अब भाई जौन हो गया ना। हाँ, का कोई लेबा? अब भाई तू हाफाई लगबू। चला तू, जानू? तू बुढ़ा ना, हम जवान है। चला फरुआ ले ले, तू ये कर, हाँ, छड़ी। हम कहा था, हमार इहे बा। हमार इहे बा। हम कहा था, इहे हमार बा। तू अपने कहती जा छाटा, कहाँ हमरे कहती जा छाटे? बतावा। बपई, खर्रा कागज, खर्रा कागज धरे हऊ? हाँ। हाँ? हाँ, धरे। अब भाई केहू देखी कहीं बतावा, बतावा, अकेल दुलहिन लइके लड़त हैं। तोहरे केहू बोला जा, बोला जा, बोला केहू हो तोहरे? हम कहा थे हमार मन से दुनाई ने, हाँ। तो हमसे फैसला करा, जौन करा, हाँ। हमसे कुछ कहा ना। अरे तोहरे एक नंद बा, बोला लो का जौन को सटवा उठावा थी। अब भाई तोहरे कहीं पटक चल जाए तो भाई। कहा तो इज्जत जिन बोला, कहा तो ना। तू देखे हमरे नंद गुल छलौड़ा, देखे, हाँ। अरे, आई क्या जाए, उखिम पकड़ाई गई, बतावा था कानून हमका तू, आई। हाँ। आगे का बात? बस भौजी, तू मूड़ नहीं काट दो। मूड़ उड़ काटे नहीं, काटे वाली है, अगर ज्यादा झगड़ा करेंगे, जबरदस्ती करेंगे। देखा तो बिट्टी, पूरा अपने कुल काटत है। मान ले। दादा के सामान घुसा मेड़ काटत है। यह उठा दिया हो तू, तब सही जा। आओ, छोट कपड़ा पहिने। हम कहा है। ये जौन है, हमरे जगह में काटत है, देखा तो बाटे ना, तोहर भैया तो लड़ाई आई यहाँ बुढ़ाई दे। ए दादा, तू इनका शर्म नहीं लगता। तोहरा बहनी। ए दादा, तू चला। तू सही चला जा। का करबू तू? ये तो बहनी। का करबू तू, बोला? करंट मारे हवे, कब्बे से लड़त हूँ। डाल दिया गणिया, मर जाबू। बताओ तो करिए। अरे, अरे, हाँ, मार, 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 मार। मार, बहुत कब्बे से दादा पगलान है। अंदर पहले मार, भौजी, भौजी मार। तू मार, भौजी। मार, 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 भौजी। मार, खाने। अरे, गुजरल का, मर जाबू, गणिया, मर जाबू, मर जाबू, अरे। कहाँ मर जाबू? तू सोचत हऊ, हम आपन जवानी लेके आऊ, दादा से मिल के। अरे दादा, तू मर जाबू। चल, आवा। चौक दे। चौक दे। तू आज ना अगर मन से दुल्हन लड़ी जाबू तू। तू आज नहीं है, बनवा जाबू ना। ना बनवा जाबू ना। हम बाद में आके पियला बनाऊ। हाँ, ठीक बा, आऊ। हम हियाँ बाद में आके दू तल्ला मकान बनाऊ, देखी तू का करत। हाँ, तू आ। देखी। हाँ, तू आ, देखी तू कैसे बनवत हमरे रहते। चल। गर्मी हम झारब। चल। गर्मी हम झारब। हाँ, चल। जितना पानी हो, एक साथ चुप, चुप रहा, हम ऐसे डरा वाली नहीं, चल। हाँ, तू आ। जितना गर्मी हो, चोट नहीं, जाए हम फाड़ दे भाई। हाँ, तू आ, देखी कैसे तू फाड़त हवा। आवाज है, बहुत दिन तू आ रे लड़ाई।